बड़े नीक रूपवा ये राजा, रहनी बड़ा क्यूट पहिले। तड़के बदन बाकी जाने न पउली, कैसन बीमारी बा धइले। आहि रे दादा, बड़की जिज्जी तो सोए लेत हैं दादा, हमहू चलत हई सोवे, हाँ, नाही त हम अकेले का करे गावे जाब, हमार मुँह पिराई, नींद बर्बाद हुई। हाय रे दादा, मोरे मैया रे मैया, हाँ, खाना पीना बनाई के माई लोग सूती हैं, हाँ, कहन है जा सबेरे वोट दे दे चली आवा, घर के काम बूत करा, भैंस गोरू नहवावा धोवावा, हाँ, और माई लोग का सुतैया परी बाटे, हाँ। अरे बहन 5 बजे उठी हैं, और फिर 8 बजे सोए चली गई रे दादा रे दादा, यह जो कहत लतिया दे लतवन मुकवन लइके सुतले माई। हे कुजड़निया हे, उठबे ना ये, वोटवा मारे नहीं जाबे रे, हे। ए गोरहरकी, उठ रिया, उठ जा, वोटवा मार के आ सबेरे। हाय रे दादा, दुनिया के पतुआ गई है, वोट मार मार चली आई। हमरे घर के पतुआ खाना बना बना ओलरत हैं, पसरत हैं, केतनी काम करके थक गए हैं माई लोग। अरे इन्हन दुनू छोटवार हैं तो बड़की तो चाह रहा धौला खवा के मोटकी के कि चल के ले चले वोटवा दिवा लाई, इन्हन के अपना दे आई। हो देखा दादा, 12 बजे दुपहरिया में वोट देवा जाइए हैं, बड़ी आई वोटासी वाली। हाँ? करे माई लोग का मुँहा बाय बाय ताकत रे, टुकुर टुकुर, उठ जल्दी वोटवा दे के आवा, हाँ, नाही तो। अब अम्मा हो, हम नाई जाबू वोट वोट देवे, जाने कि नाई? रहे दे, हमसे तो मनबे ना तुरंत, हमरे कहे तो जाबे ना, बनवरिया भेज दे मोटकी भैंस, तब तोहर बक्का सन निकाली रह जाओ। माने हो देखा दादा के से बूढ़ा कहे आ रहे हैं कि जा वोटवा दे आवा है, जा वोटवा दे आवा, वोट वोट नाई देवे जाओ, हाँ। हरिया जिज्जी भुलाइ गयो का, जौन कहत हई वोटवा देवा नाई जाब, वोटवा देवा नाई जाब। अरे भुलाइ गयो का, कल यहाँ जवन मोबाइलिया में मैजिकिया आ रहा। हाय रे हमारे जिज्जी, काहे हंसत हऊ दादा, हम कवन बात बोल देन जौन तोहरा हंसी छूट गए? अरे जब तोरे नाई इंग्लिश उंग्लिश बोले आवत है कौनो शब्द, तो का करे बोला लाए? मैजिकिया नाई, मैसेजवा, मैसेज। अरे हो हो जीजी, अरे मुँहे हुए कुछ निकल जात है आगे पीछे का, तुहूँ एकदम उहे बात लइके हंसे लागेलू। आ जीजी हो कलिया मैसेजिया में पढ़े रहू ना, चुनाव चिन्हवा जौन खुरपवा रहा। अरे हमारे जीजी कहत रहा जे जे हमें वोट दी, तेका तेका 10-10 हजार के लहंगा देवाई, पूरा सेट मेकअप का, चूड़ी, पूरा सोलह सिंगार, जूता से लई ऊपर से लइके नीचे तक हमारे जीजी। हाँ, का कहत है यू? तब का दादा, माने उहो तो एक ठी इतना नीक इंसान बाटे जवन 10-10 हजार के लहंगा, पूरा मेकअप के सामान ऊपर से लइके नीचे तक दी दादा। और जनबे करतू अमुआ अमुआ उतना नाई दी जानू, खाली सबके भरमावा ला। हाँ जानू नाई, अगर हम्मे वोट मारे जाए के होए तो भी खुरपा मार के आइब। हाँ अरे वोटवा बदे मरिया, बेहना भर 10-10 हजार के लहंगा, चूड़ी, चप्पल, सैंडल, दुनिया के लिपस्टिक उपिस्टिक, पूरा सोलह सिंगार मिले जाने। तब का हमारे जीजी मर्दन के बात ना मानू, हाँ, मर्द कहिया पहनिए तो दिहू ना, मने हम का मर्द हमरे सबका ला ला दिया, लेकिन कौनो साड़ी लूगा, अरे एक फटही धोती ना देतिन मर्द, अब लहंगा 10 हजार के लिए पूरा सिंगार। अरे कुल कुल करम है जाए जीजी, हाँ, मर्दन के बीच में ना फंसी, हाँ, उनके बहकाव ना आए बनवारी भैया का, हम तो दादा यही खुरपे में दिया बा। और का जीजी, हमहू ही फिदा है, फिदा। अरे दादा, जब से मैसेजवा पढ़े ना लहंगा वाला, तब से इहे जो कहत बा, कलिहे, कलिहे दे आई, लेकिन डालते रहे, वोटवा नहीं परत रहा, तब कैसे दे आई? और कहन कि जीजी, आओ, चलो दे आवे वोटवा। अरे तब का दादा, जल्दी से नीक नीक साड़ी पहिन के, मेकअप वेकअप लगा के, लिपस्टिक उपिस्टिक, बार वार झाड़ के, हर स्टाइल स्टाइल, तब तो पता चली, हे फलाने मेहरारू है, फलाने पतुआ हुए, और खूब सुंदर मुंदर बन के हीरोइन जैसन चली वोटवा दे आई, पर्स वर्स टांग ली, हाँ, हाई फाई बन के, ठीक है। हाँ, बिहान त और हाई फाई हमरा सबके बने के मिली मौका बाटे। तब चला हमारे जीजी जल्दी से मुँह उहाँ धोए ली, तैयार होइ जाए, चली वोटवा मार के चली आई ना जीजी। चल, चल। अरे मोटकी माई कैसे जा वोटवा दया त माई से बाजत रहे रे मोटकी धौलखवा यहाँ, जा जल्दी वोट दे क्या सब ये रे। तो का भड़कत है, जा तो ही हमरा सब सज सवर के वोटवा देवे, हाँ, का आई गयो कर कराई अपने माई के तरफ से। अब मोटकी जानत है वोटवा के पे दियो के बाटे रे? हाँ, हमें पता बा के पे दियो के बाटे, ठीक बाटे, तू बीच में ना बोलो ना पूछो, ठीक है? काहे ना पूछी रे मोटकी, काहे ना पूछी, हाँ? बता के पे दिए वोटवा, हमहू तो जानी। नाहीं तो ऐसे अड्ड बड्ड जगह ही दे के चली अइबे। अरे जाना ना जिनके बप्पा, हम खुरपा दे के खुरपा पे। अरे दादा भल कहा पूछ लेहन तोके, हैं? तबे कही त मेहरारू मन का मोट बुद्धि रहला, उन्हन के दिमाग उमाग नाहीं रहता, चाहे जहाँ दे के चला जाते बिना जाने बूझे, हैं? ओ खुरपा उरपा नाहीं देख बाटे वोट वोट, जाने कि नाहीं रे भैंसिया? हम खुरपा देब रे, खुरपा देब रे भैंसवा। हाँ? करे मोटकी भैंसिया अपने मर्द के इहे मेर जवाब देबे रे, मैं भैंसवा कहा बरे मोटकी भैंसिया गदहिया यहाँ। बहुत तू मन बढ़ गया अपने आप वाली चलत है यू। तब का रे दहिजरा पुता, कहबे तब तो हम नाई कहत हैं, ते हमें कहबे हम तोका छोड़ब रे, अब नाई छोड़ब रे दहिजर पुतवा, पहिले बहुत छोड़ लेहन, ठीक बाटे, अब तोका नाई बख्शब। चल रे लड़की दखिनहिया, चल खुरपा दे के आवा जाए, देखी के रोक ली हमरे सबका। अब एक थप्पड़ मारब गनगना जाबू, हाँ, मोटकी भैंसिया बेहोश होइ जाबू, नाई जहाँ कहत है ना वहीं वोट दे के आयु। ते जहाँ कहा तू हमें काव दी रे, काव दी, हाँ, खाली वोटवा ले ली कुछ दी रे, हैं? और जहाँ हम देब ना वहाँ 10,000 के लहंगा, पूरा सिंगार, सैंडल वैंडल कुल दी जाने। हाँ, तो हमें ओम्मे फायदा बा कि जवन ते कहत है ओम्मे फायदा बा रे, हैं? ओम्मे तो एक पैसा टफियो नाई दिखाए का है। अरे कुछ ना दी, ठीक बाटे, कुछ ना दी, हाँ, जौन तू दिया था, ठीक बाटे। अरे तू पागल बनावत है और कुछ नहीं। जहाँ हम कहत है चुपचाप मार के वहीं दे के आ, ठीक बाटे, हाँ, अपने वाली ना जोतना तो बता देते ना, आज तोहार हम ऐसे मारब कि तोहार हाथ गोड़ टूट जाई, हाँ। का रे दहिजरक पुतवा बनवरी, उन्हन खर्चा तो हम्मे मरबे रे, उन्हन तो वोट पाए जइहें, जीत जइहें, आपन खर्चा पानी चलइहें, हैं? आपन पेट भरिहें, हमरे सबके दिहे उन्हन खर्चा तो हम्मे मरबे रे, हमार हाथ गोड़ तोड़बे रे दहिजरक पुतवा, हैं? बताओ छिनगाड़ा। अब तोरा जिद पे हम दियब खुरपब, खुरपब, खुरपब दियब रे, का कइ लेबे रे बनवरी दहिजरक पुतवा, हम वही दियब तो वही दियब।